लइला लउआ, ताजा ताजा भइया, ताजा ताजा लउआ। को कस्टमर एक्कौ नाहीं, दुइन ठे लउआ ससुरा क बा। सोचत रहे बेच ले, लेकिन का बताई, जना बिकू न पाए। सोचत रहे जौने लइ जात गांजा भांगा के उह, लगत बा बिके ना सरवा के। चली और ले भइया लउआ, लउआ, ए बहिना, लउआ लइ ले तू। अरे, ई लउआ के खात है, लउआ कुकुर पादे के लउआ खात है। मार फराद लउआ। लड़त हमार लउआ कुकुर पादे। नहीं तो लउआ नहीं खाते के, अपन लउआ नहीं। कम ना लेबू बिट्टी? नहीं भइया। लाई ना बहिना। नहीं, लउआ नहीं। कोमर, कोमर बा ई तुम्हारा। हाँ, कोमर बा लउआ, मारा फराद बा, तो सब। अरे जा लियावा, 50 रुपया दुनो दे दे। नहीं, हम ना लेबे, लइ जा, तू औरो कतौ बेची ले। तब जाई? हाँ, लइ जा। तब जात है, बहिना लेहू नाहीं का बताई, बड़ा घाटा परत बा, इहे घर देखन हम चल दिया। लउआ भइया, आलू लइला, लउआ भइया, ए भौजी। का है? अरे लइला लमका, तोहर काम में आए। कहो, काम में का आए? कैसे तू बोलत है छिनरा के नाहीं? अरे छिनरा नाहीं भौजी, ये कहत है। हाँ। लउआ मुलायम बा, लइला समझा बढ़िया बनवा, रायता बनवा, चाहे पकौड़ी बनवा, चाहे सब्जी बनवा, शाम का खइहीं। ई कहत है भइया उ? आजकल सबके यहाँ लउआ फरात फरत बाटइ। ऊपर न थूका, का गंदगी करत है, यहाँ उहाँ थूकत है। अरे हो, ये गुटखा खाए रहे भौजी। तो ई तू आपन लउआ लइ जा, तहरे काम में आ, तू लइ जा, हम ना ले। अरे लइ ले भौजी, लमका है, लमका लउआ, मुलायम मुलायम, बहुत काम में आए। जा दे। बहुत काम में आए, चाहे ना आए। अरे कुकुरवा सारी, का होई बने राक्षस मोहन क्यों रे? कुछ लउआ आँखी नहीं देखी है ना? अरे यार, मुलायम लउआ बा। अरे, देखा है ना? बताओ कि देसा लउआ भवा बाटे, तोरे लउआ आग लग जाए। अरे यार, हाँ? एक जने बहिनौ मिली, वो कहे तोहरे लउआ कुकुर पाद है। कुकुर पादत बा, आ तू आग लगावत है। अरे ते, ये लायक है ये तो लउआ, बतावा आ। सबके हियाँ लउआ घरे के ताजा ताजा होता। ए सरऊ। अरे ताजे है दादा, तुम ताजा मुलायम। देखत है कितना ताजा बा, कितना बासी। चार दिन अब तोड़ के रखे रहा, अबे बेची भगा। ए भौजी, भौजी हो। अरे ददवा साथ बेकार बा, तू ही ले ले। अरे तो हम कह दिहा ना भैया को ना लेबे। 50 रुपया के दुनो दे देता। अरे कहाँ 50 रुपया गए तहरे जेबा में। अरे तो जेबा में 50 रुपया मांगत है भौजी, नहीं है। अरे सारे। दादा, तोहसे मतलब नहीं है, भौजी से अपने बात करत है। ऐसे कैसे मतलब नहीं है? अरे यार, पहले कैसे चाहते हैं, भगाए रखे यार। ये पहले बता, तू हमके सानी भूसा करे देबा कि तू अपन लउआ बेचबा? ई के सारी तबाह के देखत है हम। दू ठे लउआ लेके आई बा, बस ई चुपुक चुपुक बतलात बा। वहाँ चार ठे बनाइन के बुलाए के मरवाए दे। अरे, ऐसा न कर दादा है। नहीं, नहीं, तू के है चाहता। ए, नरिया है, नरिया है, पड़े बस। कहत है बाबू। चुप निकल रही यहाँ से। ए बाबू, ए दादा, ले दादा, ले। दे दे गांजा के घटा अब हमरे जान ले। कहत है बाबू, ले ले तो तल्ला हुगारा खाई पिया। देख ले बाबूजी, ला बाबूजी, ला, ला, ला। ला, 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 कंधा पर रख ले। अरे सारे, तू राखी फूट गया। हम हियाँ कराई ते ओकर कंधा पर धरत है, हाँ? इहे छिनरा सारे आई बा। छिनरा आई है त लउआ बेची नहीं है। निकल ले हमरे घर से, निकल ले, निकल ले। क्यों रे? अब ना लेबा? कौन लउआ ना लेता, अगर छिनरा ना होते, हम ले, लेकिन तोरे चार तो हम लउआ बेचा त छिनरा है। हाँ, हाँ, तो है के है। जे, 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 तू चल घर। लउआ रखा के मर रहा, लेकिन ना खावे। बाबू। रायता बनवाए के सरकोटत दा। ना, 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 ओकर कौनो जरूरत नहीं बा। बाबू, भैंसिया खूब लागत है, माठा काल मरबे करब। ना, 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 ना। वैसे पतोहिया सही तो रायता बनाए के दादा खाई ले। हाँ, रायता? हाँ। मजा तो आई रहा। हाँ, ले, ले, ले बाबू, ले ले, ले ले। पतोहिया बनौबे? हाँ, बाबू। अच्छा दे, 10 रुपया देबै। अरे जा, इतना ना कर। गंजवा भरे, भावना दे के दोनों दे दे। अरे सारे तोर आँखी फूट गया, इतना ही बड़ा तोर लउआ में एक बीता। तो ये तो 50 रुपया मोर दादा, तोरे गोड़े गिरा तो हम गांजा गटा भाई एक बार लउआ हम चुरा के अपने घरे चली जाऊँ ना, जान मेहरारू ना जाने पाए तो। बाबू, देख बेटा, ना बहुत करता है, 15 रुपया दे दे, इससे ज्यादा 30 रुपया, 15, 15 दूना 30 रुपया, 50 में ना देवा, 30 रुपया। अरे बतावा, 30 दिना, अब ला हम खाई 3 दिना गुटखा। आ? ए, दा, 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 ला, ला। ए, भौजी, ला, ला। ला, रख ले, जाना। दा, तू लगाया, ला, ला। प्यार से। ले जा, ले जा, ले जा, चल, चल, दे, दे। चल, आवा भौजी। चल। बित्ता देबू? अरे सारे, तोर अखिया फूट गया। कहा तो ये खड़ा रहो, और कहीं भगा जात है। अरे तो भौजी, तो कहीं ना चला दे दे। नहीं, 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 खड़ा रहो। पैसा बाबू, पैसा कहाँ? हाँ, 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 जा। चल, क्या जा? चलो बाबू। यहीं रहा खड़ा। यहीं रहा। जे खड़ा है, चल जाओ, जा। पैसा लेके आवा है। घने भगाया। भैया, अरे हमार कॉमेडी कैसन लगी? अच्छा लगी हो तो लाइक कर दे, सब्सक्राइब कर दे। जे यूट्यूब पर देख, फेसबुक पर देखत हो, फॉलो कर ले जा। अब भैया, अरे ई लौकी वाली कॉमेडी है, बनाए है, जहाँ गलती हो क्षमा करत जा। जय हिंद, जय भारत।